गहकियो सारे नहीं आवत है एक्को यार। आवत का है। भैया के दुनो जने बैठा का कुर्सी रखावत है का? नहीं यार, गहकी रखावत है। ए भैया, बरहमा कर दे। बैठा। बैठा सही। होशियारी से काटत जाया। बैठा, बैठा, एकदम होशियारी से काटे बात। बैठा, बैठा। हियाँ आवा। आवा। हाँ, बताई। 3 महीना होइ गे तोहका सिखत, कुछ सीखे उखे आहे कि ना? चला काटा एके बार, देखी हमहू। एके बार काट दी? हाँ, काटा, देखी का सीखे इतना दिन में। लावा दे। ले चला। लावा काट देत ही। ऐसा ना काटा, लकड़ी रखे दम तो बैठा भोपा। अरे लकड़ी कटउबे लड़के लाग है का? हाँ। अरे बहुत टैलेंटेड है, जौन जैसे कटावत है कटाए ले। अच्छा। हाँ। अरे भैया, मार देवइया का तक। अरे ऊपर करा, मुड़ी, मुड़ी ऊपर करा, हम ऐसे करबे करित है। मार तो जी लाई ले हा। जी नहीं तो हा, बार कटावे आया है कौनो खिलवाड़। कवन कट काटी? हाँ? कवन कटिंग काटी? Style model. भगोला कट? हाँ। पीटत हा। सीधा कर, सीधा कर, सीधा बैठे रहो। हाँ, ऐसे कैसे काटत हा? अरे राम, तो मार डाल बे। हाँ, नीचे करा यार। हाँ। बार कटोगे कि ना? हाँ। हाँ, सीधा, सीधा बैठा रहा। ए भैया, हम तो इतना कटा पाउब, हम हैरान हो गया। अरे रुका यार, बैठा यार, ए। हम इसे ना कटा पाउब। अरे रुका यार। कहो, कैसे बार काटत है, भाग जाता है कस्टमर सब। अरे चला यार, काहे तो ये भाग गया, चला आवा। कैसे काटत है? भागना चाहिए कस्टमर। बैठा ऐसे घूम के। यार भला भाई, अरे बारो नरमो राजू तबे तू करब। रुका रहा। कौन कटिंग काटी? वो वाला कटिंग। ठीक, रुका। यूं करो। हाँ। अरे भैया, हम इनसे ना कटा पाओ, चुटकी काट लेता हूँ। अरे मुड़ी एस करा, एस, एस करा मुड़ी। हाँ, एस। काटा तहक ना हो सही से। अरे यार, देखा था एकदम इनका, ऐसे करा मुड़ी, ऐसे करा मुड़ी। का हो, ठीक है? ना ठीक है। वह देख, का कहत भाई? मुड़ी नीचे करा। शिकायत आवे के ना चाही। ना, ना, शिकायत ना है मालिक। काटा आवत है। ऐसे करो, ऐसे। ऐसे करो। ऐसे कर। भैया, हम तोसे हैरान हो जावे। लिया। अरे भैया। देखिए, हमू लखा। एकदम देखा, तो मुर्गा कटिंग बना दी, कटोरा कटिंग एकदम। हाँ। कैसन देखो? एक नंबर का है। सही है ना बार? एकदम। एकदम नंबर एक के बार काटे है। हाँ, काटे हैं। आज देखा, एक नंबर के बार काटे है। हाँ, अच्छा तो लागत बा हो। और का? सही तो बा। बढ़िया काटे है। लावा पैसा वैसे दे, फिर मस्त तो काटे है। अरे पैसा ना आने का गणिया ले लेंगे का हम? सजो के ले लिया पैसवा, भाई बा। अरे यार, बोहनी टाइम ही देख ला मालिक, आपको तू समझे भाई, हम नहीं जानी। ना दे यार, बोहनी टाइम है तब। चला सजवा का हुआ हम दे दे भाई। ना बहुत ले दूर यार। ना ले आई भैया। चला जा फिर, संझे दे दे। हाँ, हाँ। का हो शर्मा जी? हाँ भैया, हाँ। दाढ़ी सेट करे के रहन यार। दाढ़ी बनवाओगे? सेट करे के है, बनवावे के ना बा। अच्छा, अच्छा, बैठे, बैठे, बैठे। बैठे बोलाई। कहाँ गए बे? तै रुका रहा, देखी कहाँ बा, हैं? केका बुलावत हा भैया? अरे, हाँ, इसमें बहुत बढ़िया काटत बनवत है। कहाँ गए बे? अरे, उबे कस्टमर आए हैं। अरे, सोवत है ये तू? का भा हो? चल, हुआँ आए हैं कस्टमर। सोवत रहबा सारा दिन, फिर संझा क कहबा कि हिसाब। जा देखा त काट के सेट फेट करवाए, कह दे, हम चल खाना वाना रखी खाए ले आई। ये भोसड़ी वाले सोवउ ना देते, अरे, बारह चलावत हैं। अच्छा ना बोले के चाही कस्टमर का। देख। का हो? हाँ। का बने? दाढ़ी सेट कर दे बस। अच्छा, दाढ़ी सेट कर दे। हाँ। तब बुझलो कहीं घाम वाम ना दिखान है। यार, इतना बढ़िया नियार बा तबो। तोहार भला भाई। का बा भैया? कुछ ना, ले आओ। सोत वोत रहे का? अरे हम ब्याह ब्याह जिन करा। अरे गटाइये का मार दवाइयाँ है का बे? अरे तो यार भाई, कहबे के अंदर बाहर हो लिया है क्या? जानता हो? हाँ। वो हम तोहार मलिकवा है। हाँ। साहब बड़ा चूहुट बा। पैसो वैसो देत कि नहीं? देत हम दुपहरे, दुपहरे। सजवा देखी सारे, जात ठेकवा पे ना, दो तीन, तीन तीन शीशी खरीद, पिए तू ही बैठ। देत हम आओ दुपहरे, दुपहरे। आज का करबे जानता है? आज समझो जब पैसो दे लागे ना, हाँ। तू चबरा मारा सारे कहे का पैसा छोड़ ला, कहते सारे भियान से आओ ना। बस खाली सेटे करे के है ना? हाँ भैया, सेटे करे के बा। तो नेवता होता है का? नेवता है, मगर का कहते हैं, कल है। अच्छा, अच्छा। का भैया, गटइया तोड़वइया है का मार? सीधे बैठे रहा यार, ना ऐंठ दे तो वहीं भै भै कर दिया। बनावत है इतना आराम से यार, तो है तबो। अरे, बरतियो न लिया क्या? बिहा परा है का यार? और का? अब तो यार, तो है बहुत आराम से बनावत करे। अरे यार, बरतिये लिया चले, हाँ? हाँ यार, अबकी बढ़िया दाढ़ी सेट करे है। अब भियान मान ला देखुआरी वाले आवत हैं। अब भियान का कहत हैं, कह दी बरवा काट दे, भियान इकट्ठे पैसवा दे। कहाँ गए भैया? हाँ। अरे, हियाँ आवा यार। जानता है? पहले सुनबे यार, पैसो, पैसो करे रहा। पैसो बारे बोलावत है। जानता है? हाँ। भियान मार देखुआर आले आवत है। हाँ। भियान बरवो काटे के है, बरवो काट देबे। हाँ। तो भियान इकट्ठे दुनो सथवा पैसो दे दे। अरे यार, अब यह नाटक करे। अब नाटक का, जैसे आज वैसे भियान। चला ठीक है। ठीक है। ठीक है। का हो, ऐसा करा। हाँ भैया। दोपहर तक का हिसाब कर दे और जा खाए आवा तुम। हिसाब यार कौन देई, पैसे नाही देहन। के? कौन है जौन आ रहेन। पैसे ना देहन, तू पैसे दे ना चाहत है। अरे यार, पैसे ना देहन। देहे हो यार, पैसा दे के जात हमेशा। हमका पैसे ना देहन। ये करबे का? ऐसे करबे तो हम काम वाम ना करब तोहरे खियाँ भाई। फटाफट दे पैसे, दोपहर के हिसाब करो, चला खाना खाए के आवा जा। अरे पैसो ना देहे हैं यार, कहाँ से देई? पैसे ना देहे हैं? ना। देखी तो बताई। अरे यार, तोका विश्वास है ना, है ना? अब जिन टोवा। का तो दे, दे है दूसरे का? ऐसा है, अपन छुरा थामा, अपन कैंची निपोरा थामा। हम जाते दूसर कहीं। अरे जा यार, तो जात है भैया, नहीं तोहरे बगल में दुकान खोलब। जा खोल ले, देखी कितना चला लेते हैं। हाँ, देखिया। जा। पैसा सब खाए खाए, सु दारू सारू पी लेबे, ओकर बाद कहबे पैसे ना पाए ही। का हो, बार ओर कटौबे का? बार कल तो आ रहे, रहबे ना भैया, कहाँ गए रहे कल? आए खाए ओए चला गा हो यार। ले हमार सही बरवा काट देतो, का वह दिन आरे बिगाड़ दे हैं। आए पूछत रहे कहाँ सही काटे बा। काटा बैठा देखी, का कमी है बताओ। काटा, अब देखबे कौन कमी यही है। सब जोन घुसाते हैं बा का? हाँ। अरे उस्ताद पागल हवे यहाँ। 3-4 महीना उनका काम सिखाए। का भया शर्मा? हाँ, हाँ भैया, बतावा। खाली वाली यहाँ? खाली था भाई राजू है, एक बाइक मिली काट दे बस फटाक से। अच्छा, वो जौन रहन चेलवा तो है? चेलवा भगा दे सारे। तब तोरे के बार न कटाओ। हाँ यार, उ का हमसे अच्छा काट ले का? इतना बढ़िया दाढ़ी सेट करे रहन है। जा, जा, बगलिए खोले बा, जा। हैं? जा। तो सरवा अकेले मुँह लटकाए के बैठे बा। केहू जाए तब बताओ, केहू जाए ना, का करी, मुँह लटके। का हो? एकर बियाह उआह भा है कि नहीं? बियाह कहाँ होता है सारे, कोनो सहूर रहे तब तो बियाह होए। अबे मुँह ना लटकाए के बैठा है का हर भाई? हौ का? सहूर है नहीं देखी। का हो बेशर्मा? का हुआ हो? केस टंगिया ऊपर हम कई गोला रहा है? अरे यार, अब ऐसे खाली बैठे रहे, तो हम कहे, "ला, अब ऐसे बैठ जाई।" वैसे हम जानत रहे यार, जानता, हाँ? हाँ। अबे हम तोहरे बारे में सोचत रहे कि चाहे केहू आए, चाहे न आए, लेकिन ऊ लौंडा आए जरूर सार। हाँ, कहे बा आए जरूर, लेकिन देखा तू आइन गया भाई। बैठा। देखा, आज मेरे देखुआर आवत, हाँ? हाँ। हमार वन साइड बार कटे के चाही। अरे यार, टेंशन जिन ला, अगर बिना देखे ना पसंद कर ली है, बताया, बैठा। अगर गड़बड़ भा, बिल्कुल, तू पहले बैठा। सुना, हमार बात सुन ला, तबे हाथ तू लगाया। बैठा यार। पहले हमार बात सुना। अरे, तू बैठा यार। अगर गड़बड़ भा, इतना गोली मारब गाड़ी में, तो जान ला मूड़े के बार जाए। अरे, बैठा तू यार। हमका लागत है, तबे धीरे धीरे झर गया है, का कहूँ मार दे गाड़ी में गोली। आवा, काटा। बैठा तू। कौन साइड काटी? वन साइड? वन साइड। ठीक, सबर करा। का हो? हाँ। ए, भैंसी के नहवावता, बार फेवता। अरे यार, एकदम बढ़िया जौने जनाए ना। पनिया हमारे निचवा तक पहुँच गया। पहुँचाई द्या। ठंडी पालक समय तो है ना, गर्मी है। नीचे करा मुड़ी। अब पहली बात तो बोला जी नहीं, खराब होए तो हम जानित ना। अरे खराब हो, जवन जवन चक्कू रखे ही ना, तो हम गटइये काट दे। ठीक है। कहो भैया। हाँ भैया। ऐसा बार काटा ना, पूरा गांव जवार जितना आ रहे देखुआरे वाले, सिर्फ हमहिन देखे, बाकी दूसर का न देखे पाए। टेंशन जिन ला, अगर तोहरे अलावा केहू दूसरे के देख लेंगे तो बताया, इस बार ऐसन बनाए देब तोहार। हाँ, ऐसन बनाया। तोहरे अलावा केहू देखिहैं ना। कहो भैया। हाँ। तू तोहार जौन मलिकवा रहन है। हाँ। अरे ओकर सारे के नाव जिन ले। पहले सुनबे। हाँ। वो कहत रहन है का मेहररुआ रतिया में खूब मारत, हियाँ आके देखा मुँह न लटकाए कैसे सोवत है। हाँ भैया। कहो सही आटे? अरे अब जैसे खात होए वैसे जानत होए। का नहीं तुहिन कहत रहन। अबे तो हम वैसे पर आही चौमसा। हाँ। हाँ। अब कहत रहन सरवा का इनकर बियाह हो गया। नहीं यार, तो आज देखुआरे होते तो हमारे तो के पूछा ही नहीं आया यार। हमारे निगाह में एक ठी बात है। हाँ। करबे बियाहवा? चला देखा जाए। नहीं करत हो, हम यहाँ तो बता तुरंत देखाई। चला देखा, पूछ ले लड़कन से। हैं? लड़कन से पूछ ली। अबे तक कहत रहे बियाह है ना भाई, तो कहाँ से लड़कवे आई है? कौन ना ससुर कहत है बियाह ना भा? वो तो मलिकवा। अरे यार, अब मतलब वो सुना भाई का माने, ई बतावा। हाँ। बियाह ना भाई, बराते नहीं गा है? गा ही। हाँ, तो बस वैसे जान लिया। सारे पक्का छिनरा है का बे तैं? नहीं यार। तो और का? नहीं, ये सब गलत बात है। अच्छा, बरवा काटा मैं। वन साइड रहे ना? हाँ। बढ़िया काटा। चिंता जिन करा। का हो? हाँ। अरे बिलेटवा कौन वन साइड होत है? अरे बिलेट नवा कटिंग आता है। हाँ। हाँ। चला काटा। और सब बतावा, लड़कियन बच्चन कैसे यहाँ? सब ठीक है, सब खड़े खड़े चलत हैं। हाँ। का हो? हाँ। ये आधे दुनिया बड़ा ठंडा लागत बा। अरे तो वन साइड काटे ही ना, वन साइड कहा काटे कि ना, अब बार ऐसा काटे ही कि मान के चला कि वैसे तो पूरा गांव जवार तू अगर मार्केटो निकल जाबे, तो तोहरे अलावा लड़िका, मेहरारू, बिटिहनी, बुढ़वा, जवान, तोहरे अलावा केउ देखिहैं ना। बड़ी खुशी की बात है यार। हाँ, अरे तो यार, हम ऐसे बार काट देब कि एक मारा कहा ना देखुआरी बात, हम एक मारा कहे वन साइड कहे तो वन साइड काट देते हैं। जानता हो? हाँ। यही बारे वो करे कि हम गए ना सारे के। अरे यार, हमरे टक्कर के उ काट पाए, हमरे टक्कर के? यही बारे हम तोहरे लगे आए। हाँ। उ सार सही से काट ना पावत। अरे तो ओका जात रहा, 200 देत रहा, हम 150 में काट दीन ही। अच्छा, सिसवा लाओ तनिक देखी तो। हाँ, देत ही सिसवा, रुका। लावा। ले। अरे, सारे यहाँ क्या का हम बार काटना, बार काटे के सब न कुछ। हाँ, सुना। तू चूतिया है का? अरे सुना यार। ना, जौन का तू चूतिया है का? ये बतावा। हाँ। अगर अबहीं जैसे अहर बा, हाँ। ऐसे अहर काट देत, हाँ। तो तोहका केउ देखत? मेहरारू, बिटिहनी, बेटहना, बुढ़वा, गाँव जवार केउ देखे? ई सही बात है। तो चाहे जौनू जाब्या, पूरा गाँव, जिला, जहाँ जाब्या, सब देखिहैं और सब तोहसे पूछिहैं, "भैया कहाँ कटाया?" हैं? हाँ, तोहरे अलावा केउ को न देखिहैं, और अगर न देखिहैं तो आया हमसे फ्री में बार अकी तोहा बनाऊ। हाँ। हाँ, तू चाहे जहाँ चला जाए, अगर ना पूछें भैया कहाँ बनवाया है, तो बताया यार। ऐसे समझे है कहा तो भला भाई बैठे। अरे यार, हुआँ 200 देता, हमका 150 देहा। एक नंबर का तोहार काम भा है। मतलब तू कहे भैया काट दे, जौने सब हमहिन का देखें। यही के मारा काटे। चला बढ़िया है काटे यार। हाँ। अब हम और चलते हैं, उन्हों से आए गए होइहैं। हाँ। चलते हैं। अरे यार, भागा हियाँ से, ओके बार सारे खराब होइ गया है, वहीं आए सार वहीं चपबो करे। भागा भैया हियाँ से ना यार, सार वहीं आए तो वहीं चपबो करे। दुकान फुकान जाए भाड़ में गुजरी, भागा हियाँ से। कहो। का भैया? अरे का कटाया हो, मुँह दिखाई दे। वन साइड बार कटाई, देखावे के मना करे, वो देखाऊ ना। अरे सर, कौन वन साइड काट दे बहुत बढ़िया काटे यार। अरे तनी दिखाए जा। नहीं देखाऊ ना। जा जी देखावा। अक्की मुँह कटाउबे। अरे चुप रहा यार। हम तो लगे ना कटाउबे। देखा तो है भाई, पहले काटा दे। कहो, तो आज चेलवा कहाँ का सार भाग? चेलवा निकल रहे, भाग का सार। कहाँ का सार? अरे बंद कर दे दुकनिये। तो सारे कह रहे वन साइड बार काटे, बढ़िया से काटे, जना हमारे देखे मारे सार आधा मुंडा कही दे बा सरवा। अरे देखी तो कवन है काटे, कौन कटिंग है? ओ यार, ये तो तोका वन साइड एकदम गएबे कइ दिए बा। वो देखुआर वाले आ रहे सारे भाग गए, हम देखते हैं मान। अरे पर भाग जाबे करिए, कहीं के साथ चूतिया। अगर मिल गए ना तो उनका इतना मार मारब ना, उनका शकल बिगड़ गया है। भले काटे न बा, काव कहे रहे? अरे कौन भले काटे हैं? काव कहे रहे? हमके वन साइड बार हमारे काट दे बढ़िया से। वन साइड गायब कर दे बा और का चाहे? अरे वो मुंडा कह दे बा। उतना वो समझबे करत है, वन साइड मतलब मुंडा समझत है। कैसे ओकर सारे झेलत रहे अपने। तबे तो भगा दे है तू, हमहू अब बुलावत रहे कटाए ले, कटाए ले तो चला गया हुआ। भले काटे में तो है, जैसे कहो का कुछ और कहे रहे का? अब कहे भैया वन साइड काट दे, इतना बढ़िया काटे, सारा जितना मनई है गाँव आरी बगल सब हमहिन देखें। हाँ तो सही बात, सब देखत तो है यार। अरे देखत तो सारे देखते चार मनई देखता हूँ, हाँ, तोरे ऊपर थुकबो करी, हंसबो करी। अरे उन्हें सारे लौटे मान तुरंते साइकिल गाड़ी मोड़ ले, तुरंते भाग गए सारे। भाग जाबे करी, जान लेन तोहरे पागल चोदा। ऐसे बात बताए यार। अगर दिखाए गए ना, ये गरीब दिखाए उखाए ना, बहुत होशियार है, चला गए बम्बई उम्बई। अच्छा चला, मैं बार काटा यार। बार कहाँ हम काट पाऊ भाई? काहे ना काट? हमारे समाज के खिलाफ है, एक नाऊ हाथ लगा दे, दूसरे नाऊ ना छुआ तो का। अरे काट देना, मार मार तो आना भाई। अरे चाहे जौन काट दे करा। कि दोनों जने भाई गुरु चेला हम सब निकाल दे भाई। पैसा वैसे देबे नहीं करता तो भले तोहार छील दे वन साइड। काटा यार, बड़ी बेइज्जती होत बा। होई बेइज्जती। अब फाइल डाल डावा यहाँ। ऐसा है? हाँ। तू ऑटो हिस निकल ले, चल दे। तो मार बार काट दे, हमार दिमाग ज्यादा ना खराब कर। 50 दाएं रोके भैया, कटायल कटायल माने है। चला उठा बताई, चला। चल। पैसे कौड़ी दे कि नहीं, बार कटावत हा। जा आधा मूड़ ले घूमा। Audio Jungle.